अरे भैया, राम राम। राम राम, राम राम भैया। अरे भैया, एका कहाँ से लिया बता? अरे भैया, एका बाबूगंज से लिया आए हैं। कितने खरीदे भाई? अरे भाई, 18,000 के पड़िया पड़ी रही आपन। अच्छा। हाँ, हाँ। देखा भाई, ठीक ठाक ही है कि नहीं ठीक ही है? देख ले। पड़िया यार। हाँ यार, उ पड़िया, पड़िया कह के देहे से, अरे सवेरे यार, कह देहे से कैसे हमका। भा है यार, ई तो पड़वा आटे खरीद लिहा यार। का यार, पड़वा यार? है तोहार भला भाई। तोहार तू ढेरे खरीद करे है, खरीदे अरे यार, सवेरे सरवा कह देहे, फँसाई देहे परिवा। अरे यार, तुमका फँसाई लेहे 18,000। फँसाई लेहे। अरे यार। बतावा ले। इहे काम एक दाईं और भा रहा भाई हमसे। हाँ। गए कौड़ियार बाजार में भैंस खरीदे। हाँ। समझता? हाँ, हाँ। तो भैंस एकदम बकेन रही। हाँ। अब बकेन भैंस 15 दिन के बियान बच्चा का एक ठे लगाए दे रहे हलेरुआ पड़िया। हाँ। अब गए ओका भैया खरीद ली। हाँ। जब खरीद ली ना, तो ओकरे व्यापारी से। हाँ। तो भैया दो तीन टाइम छोड़े रहा है। लगावे नहीं, बस थन फूला रहा होई। थन फूला रहा, हम कहे 7-8 लीटर देई भैया। हाँ। जब ओका हम खरीद लिया है, हाँ। तो दो टाइम तो भैया, एक टाइम तो 2 लीटर देहे, हाँ। ओकरे बाद 1 लीटर देहे, ओकरे बाद आधा लीटर, हाँ। चौथे दिन पूरा गायब। एकदम झाँय झाँय। यार, हम जानवर से भाई, हाँ। इतना परेशान हो जाए खरीदत खरीदत कि व्यापारी लोग इतना मोड़ दे कि बहुत घाटे में हो जाए। नहीं तो भैया, गाँव में जो ना है, अपन जाना समझा में जो लेबे तो ठीक रही, फंसा हुआ तो ना होई। अब भैया, अब सारू तो अपन व्यापारी बेच के अपन काम बनाई लिहे। हाँ। अब फंसे आए आप। हाँ। अब ठीक है भैया, हाँ। हम तो यानी सीखिन ली, लेकिन सबसे और निवेदन करता है कि आप लोग से निवेदन है भैया, हाँ। कि व्यापारी से, दलाल से, इनसे बहुत सावधान होके, समझ के आप लोग काम करें भैया। इनसे बच के। हम तो धोखा खाए गए, लेकिन आप लोग धोखा ना खाया। नहीं, नहीं। धन्यवाद। भैया, ठीक है। धन्यवाद।